तो भैया लोगन, आप सब कैसे हैं, कमेंट करके जरूर बतइहैं। और गाँव में तो बहुत ठंडा परत हउए, आज कोहरा कम हो और बहुत ही अच्छा मौसम हउए, बहुत ही खूबसूरत मौसम लगत हो। और चिड़िया जब चचहा चचहा बोललिन त और भी सुबह का दृश्य और भी खूबसूरत होइ जाला। सरसों के खेत, फिर चना के, फिर आलू के, इतना खूबसूरत सुबह सिर्फ गांव में ही देखे के आप सबके मिली। बहुत ही गजब का नज़ारा, बहुत ही अच्छा नज़ारा, सिर्फ ये सब गांव में ही देखे के मिल सकाला। और हमरे पीछे देखत हन आप सब ऊख हो, तो भैया लाइव वीडियो में जुड़ चुकल हन। तो भाई जे भी जुड़ल होए कमेंट करे। हाँ, तो हमरे साथ में जुड़ चुकल हन रुद्रा डीजे राजभर। तो का हो राजभर जी, का हाल चाल बा? बाकी आपके गांव का नज़ारा देखावत ही, बहुत ही खूबसूरत है। और नए साल में एक दूसरे के जितने भी फ्रेंड्स लोग हन, रिलेटिव वाले हन, सब एक दूसरे के हैप्पी न्यू ईयर्स का बधाई खूब देत हन। रुद्रा डीजे मस्त, रुद्रा डीजे जी कमेंट करत हन कि मस्त। और बहुत सारे ऐसन दोस्त हन जे कि अभी ना जुड़ पाल हन, जिमन से कि एस शॉर्ट विथ एसके यानी कि सुदर्शन, फिर ओकरे बाद गुड्डू राज कॉमेडी जौन कि बनारस का रहे वाला हन, और कविता जौनपुरिया जौन कि जौनपुर से हैं कविता भाभी, आज उनहु ना जुड़ पाल हन, शायद बाद में ई वीडियो के देखें। त आप सबके जितने भी वीडियो के लोग देखत हन, जितने भी हमरे भाई बहन भाभी जे भी देखत हुए वीडियो के, सबके आवे वाले साल का ढेर सारी शुभकामनाएं, हैप्पी न्यू ईयर्स एडवांस में। तो हो सका भाई लोग, कुछ लोग ऐसन भी हो जे वीडियो बाद में देखत होए, ओके भी हैप्पी न्यू ईयर्स। काफ़ी अच्छा मौसम हो, थोड़ा ठंडा मौसम हो, लेकिन नहाए के बाद ठंडा बहुत कम लगाला। हम भी देखा सिर्फ एक टी शर्ट पहिन के हईला ए मौसम में, बाकी कौनो कपड़ा नहीं देख सकत है आप, सिर्फ एक टी शर्ट हो। और बहुत ही खूबसूरत नज़ारा हुआ। और जब हल्का हल्का ठंडा लगाला ना, आपके वास्तव में बता देती, हमके बहुत अच्छा लगाला। और ई जौन ठंडा अभी लगत हो, ई हमरे लिए बहुत ही लाभदायक हो। एके हम सोचली कि ऐसे ही हमेशा ठंडा रहे। और आपके हम अपने जीवन के रिलेटेड के बारे में बताई तो सुबह 4 बजे ही उठना, फिर ओकरे बाद फील्ड के तरफ जाना, फिर वहाँ पे समझ ल कि आधा घंटा रनिंग यानी कि दौड़ब, कसरत करब, ई सब बहुत अच्छा लागला और बहुत अच्छा मतलब कि फीलिंग होला। आप यकीन माना, अगर दिन में कम से कम 10-15 मिनट भी आप कसरत कइले है या जॉगिंग कइले है, तो आपके एक अलग ही खुशी महसूस होई, ओकर एक अलग ही मतलब कि आनंद आवत है। आपके ऐसन लगी कि पूरा दिन चुस्त है, फुर्तीला है एकदम। तो भैया, जे अभी तक न जुड़ल होए, लाइव वीडियो में जुड़ जाए। और हमरे गांव का मौसम बहुत ही खूबसूरत हो। हमरे गांव का इसमें लगभग भैया यूपी बिहार में शायद इहे मौसम चलत होए, और जेकरे कहन चलत हो ई मौसम, कमेंट करके जरूर बतावा। और आपके देखाई, सामने देखा गेहूं हो, और गेहूं का फसल बहुत ही अच्छा हो एसो। और बहुत सारे लोग सब्जी भी लगाए हन, उनका सब्जी भी मस्त हो। बहुत सारा लोग सरसों खेती करे हन, उहो मस्त हो। और तो आज भौजाई लोग लगत हो खाना बनावत हिन का भैया लोगन? आज केहू भौजाई लोग लाइव वीडियो में ना जुड़ल हुए। त अभी तक त ना जुड़ल हन, कौनो बात नहीं, लेकिन जुड़ जात जब भौजाई लोग। त जे जुड़ियल हो, तनी फटाफट अपने एकदम देहाती और भोजपुरिया अंदाज में कमेंट करत जज्जा। त भाभी लोग का हाल चाल बा, भैया लोगन आप सब कर का हाल चाल ह? बढ़िया बढ़िया प्यारा प्यारा नए साल के एडवांस में कमेंट करत जज्जा। त भैया कमेंट करत जज्जा, का हाल चाल बा, आपके गांव का मौसम का हो, का आपके भी ठंडा लगत हो? और कमेंट कइके ई भी बतावा कि ठंडी में के के ठंडा लगत हो, आज के नहाए हो और के ना नहाए हो। झूठ केहू न बोली, जवन भी बात रही उ साफ साफ एकदम सही सही बताई। देखा, हम तो भैया बताए देहे ही आपके कि सुबह 4 बजे उठ के नहाए धोए ले हिला, एक्का टी शर्ट पहिने ही, जौन कि देख सकत है, हवा बहुत तेज चलत है। देख ला, देखत है, जब ऊखी के पत्ता हिल सकाला, तो समझ सकत है कि कितना ठंडा लगत हुई। लेकिन आपके वास्तव में बताई ना, बहुत मस्त ही ठंडई लगत है। काहे से कि गर्मी इतना झेलल है, इतना झेलल है ना कि मौसम पाए के बड़ा खुश है ये भगवान। बड़ा मस्त मौसम है, सही मौसम रहत तब काहे के। पीछे हमार सरसों भैया, सरसों कैसन हो आप लोग कमेंट कइके बतावा। देखा, कुछ लोग जुड़ल त हन, लेकिन खाली हम्मे देखत हन और चुपचाप सुनत हन। भैया, तनी एक अक्खे कमेंट कइ देबा, त मोबाइलिया के बैटरिया न खतम हुई जाई यार। खाली आराम से बैठ के, लगत है रजाई में खाली बैठल है, तो ही रजइया में से बढ़िया बढ़िया खूब कमेंट करा यार। रुद्रा डीजे सूत या का हो? गुड्डू राज कॉमेडी आज पता नहीं कहाँ हन, लगत है कौनो भौजाई के संगे वीडियो वीडियो बनवत हन का। कविता भाभी जी कहाँ हऊ हो? आवा जल्दी से, ठंडा बहुत लगत है यहाँ। और एक हमरे गाजीपुर के हइन भाभी सीता ब्लॉग, और एक जने गोरखपुर से हइन का शायद मुस्कान साहनी जी, मुस्कान साहनी ब्लॉग, आज ओनहु ना आल हइन। लगत हो सब भैया ठंडी में ना एकदम सिकुड़ गेल हइन, सबके ठंडा मारत हो। कहाँ जात है रे शेरुआ? देखा भैया, ये हमार कुत्ता हो, देखत है? कहाँ जात है? हाँ, कहाँ से आवत है रे? लगत है ई सरवा भूसा में से आवत हो, देखत है भूसा लगल है कि। हाँ, तनी एन्ने सबके देखा वीडियो में, हाय बोल तू, एन्ने सबके हाय बोल त, हे शादी, अरे एन्ने सबके हाय बोल, हाय बोल, हे, हाय, हेमा बोल, हेमा बोल, इधर आ, इधर आ, हेमा हाय बोल, हाय बोल, हेमन हाय बोल, हे देख, हाय देख, हाय देख रे। हाय देख, हाउ के हाउ, तोर भाई होगा, है जुड़वा तोर भाई। हाय देख पहले, छुट, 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 हाय देख रे, हाय देख सारी। तो भैया ये कुत्ता भाग गया, देखा पीछे हुआ भागा तो, उ सोचा तो कि ये मोबाइलिया में के लौका तो। आ तोर जुड़वा भाई देखाई, तू, तू। आ। त सुबह और शाम दोनों टाइम भैया घरे दुआरी हमेशा रहाला, और जे भी अनजान व्यक्ति आवत है ओके एक बार त भूकत है जरूर, काहे से जेके पहचानाला ओके ना भूकत, और जे अनजान आदमी रहला ओके भूकाला। त आप लोग के आवे के रहत आराम से आवा, हम घरे दुआरे रहब, केहू के न भूकी, और जब हम घरे ना रही त पक्का भूकाला। त ई सब जानवर और इंसान के बीच का प्यार है भैया, और इतना जानवर के प्रति हर लोग का प्यार रहे के चाही, काहे से कि ई सब भी हमरे जीवन का एक मतलब की कड़ी हन, और एक कड़ी की जोड़ के रखे के चाही। त कुत्ता रहले भी बहुत फायदा है भैया। बाकी यार, हैन कहाँ सब लोग, कुछ पता ना चलत हो, कहाँ ठंडी में सब एकदम सुकुड़ सुकुड़ रजाई में बैठल हो का? भैया, लाइव वीडियो चलत हो, जे भी जुड़ल हो फटाफट कमेंट करे यार। सच्चो, आज हमार भौजाई लोग ना आइन त केहू जने लाइव ना आवत हन, केहू जने कमेंट ना करत हन। अब्बा हमार भौजाई लोग आ जइहें, सब जने खूब कमेंट करबा। ओढ़नी के रंग पियर, ओढ़नी के रंग पियर, लागे कि जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा। तो रुद्रा डीजे सिर्फ चुपचाप एकदम बैठल हन और बाकी भौजाई लोग लगत ह नहात धोवत हइन और तो केहू लौकात ना ह। गुड्डू राज कॉमेडी लगत ह आज वीडियो शूट करे में व्यस्त हन, एकरे वजह से लगत ह कि उ आज ना आइ पाल हन। तो कौनो बात नहीं भैया, हमें पता हो कि आप लोग हमें काफ़ी सपोर्ट करला, हमरे चैनल के काफ़ी सपोर्ट और प्यार दुलार सब जने देला। जैसे भैया प्यार दुलार बनाए है, ऐसे ही बनाए रह जज्जा। अब देखा, 10 मिनट हमर लाइव होए वाला ह। अब धीरे धीरे आप लोगन से विदाई लेवे के समय आई गल हो, काहे से कि हम एक टारगेट बनाए ले कि हम 10 मिनट तक लाइव आइब, ओकरे बाद चल जाब। तो भैया, आपका बहुत कीमती समय है, हमार भी बहुत कीमती समय है। 10 मिनट आप सबसे बात कइके हमें बहुत अच्छा लगल। तब भैया विदाई लेवे के समय आइ गल। सबके राम राम, हर हर।